गउँवा के मेहररुए कउनो देखे नाहीं आई, मुँह देखउआ उखउआ नाहीं मिला अबहीं। हम तो सोचे रहेन कि जाबे मुँह देखउआ मिली, ढेर के पैसा बटोरब, ओकरे बाद चला जाई बाजार घूमे। उ बात यस है ना कि लगनिया बड़ी जोर के है, हम्मे तो लागत है सब नेवताही में बाझ है। हम्मे तो लागत है कि तू केहू हियाँ दिहउ नाहीं होई, यही के नाते तोहरे हियाँ केहू नाहीं आवत है। यकीन नहीं करबो बसंती ना, सलिया में लाख 1.5 लाख रुपया तो ऐसे खर्चा होइ जात है यहर वहर नेवताही महिया। लेकिन सब बेईमान बसा है पूरा गउँवा, हाँ, केहू अइबे नहीं किहे, तब बताओ का किया जाए? हम्मे तो लागत है कि तू सही नहीं बोलत हौ। अरे बसंती, यकीन नहीं करबो ना, झूठ से हम्मे सख्त नफरत है, राम दे बताई थे, झूठा मनई का देखी थे ना तो खुनवा हमार खौल जात है। यह देखो, बिचवे में केहू पेल बैठे। हेलो, हाँ बड़के बप्पा। नाही यार, हम बभना नाई रहन, लौटा रहन, ये मोटरसाइकिल पंचर होइ गया, पंचर बनवाई थे। का भे, अकेले हैं यार, गर्लफ्रेंड कहाँ है? जब मोटरसाइकिलिया नहीं रहा तब गर्लफ्रेंड रही, अब मोटरसाइकिल होइ गया तो गर्लफ्रेंड ही नहीं है। अच्छा, एकर मतलब हमसे तू झूठ बोलत हौ? का भे, लड़की का आवाज आवत है? अरे एक जन का स्कूटी खराब होइ गया है, वनहु पंचर बनवावत ही। का कहत हौ? डंडा मंगावे के रहा? अरे डंडा का करबो यार? तोहार पिठिया सोझ करे खरती, डंडा नाई कही थे, ठंडा कही थे, ठंडा। अच्छा, अच्छा, ठंडा, ठीक बा, ले आइब हो। ई साला फोन वाला जमाना बहुत खराब लागत है। कहूँ रहो तो केहू हियाँ करी फोन, हे हमार हई ले आए, केहू कही, हे यार हम्मे हियाँ निपकाई दियो, हे यार हम्मे हियाँ छोड़ दियो, हे यार हमार मोबाइल रिचार्ज कराई दियो, हे यार हमार भैंसिया भाग गई, आओ पकड़वाई दियो। दुनिया के साला खटपट रहत है। हे बसंती, पैसा नाई रहा यार हमरे, होत तो 50 रुपया उधार दे देती यार। हमरे लगे कहाँ रुपया है? झूठ ना बोलो यार, हम्मे झूठ से बहुत सख्त नफरत है, तुहसे बताए दिहन तब्बो तू झूठ बोलत हियो। अबहीं तू वही दिन अपने कहत रहियो कि जयमलवा में जब लुटाए जात रहा तो पैसवा हम लूटे नहा, थोड़े बीने नहा। हाँ, हाँ, याद आया हमें। अरे रात में तो हम बीने थे, खूब पैसा बीने थे, लेकिन सुबह हमें पता चला कि वो नोट नकली है। आय, काव कहत हियो? अरे ससुरन का 2-2 हजार के गड्डी हम दिहे रहन के उड़ाई दिहो, निरहे क हमार बियाह हुअत रहा जिंदगी में पहली बार। तो कुल का हम 2-2 हजार के चार-चार पाँच-पाँच गड्डी दिहे रहन उड़ावे खरती हो। देखो सारे जलिया उड़ाए दिहिन, ओरिजिनलवा धई लिहिन हो। हाँ? अरे साला काव बताई, आज हमार दिन गिर गए है ना, नहीं सबके जवन चूना हम लगावत रहन कि पूछो ना। अरे हम पूछ पूछ चूना लगावत रहन। ऊ कैसे? पान के टंकी धरे रहन ना, पान लगावत रहन। अच्छा, उस चूने की बात कर रहे हो? हमें तो लगा कि तुम लोगों को चूना लगाते थे। साला चार दिन से शादी ब्याह में काव बाझ गए, लागत है इलाका में दहशत कम होई गए हमार का। तब्बे तो हम कही कि हमरे सदिया में इतना रुपया कहाँ से गर्दा होई गए, कुल ससुरे उड़ाइन नहीं, कुल सारे धई लीन हो। हो तब्बे तो कही हो राम खिलौना, ओकरे ससुरे के बीड़ी पिए का औकात नहीं रहा, मांग मांग बीड़ी पियत रहा। कलिया सार कहा था दुकनिया पे, हे एक ठो जीएफ दियो हो, हम तो चौंक गए, हम कहेन एकर सारे कहिया से गर्लफ्रेंड होई गए हो। हमार तो देहिया भर सुन्न होई गए, हम तो कही लागत है लकवा मार गए। तब वो जब दुकनिया वाला दिए लाग तब कहिस लियो काका गोल्ड फ्लेक, तब जाए के हमरे जीव में जीव आवा। बताओ साला, दो चार दिन से हम शादी में क्या बिजी हुए, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई। अबहीं कलिए के बात हुए बसंती, बड़के बप्पा कहिन कि हमहू का बियाह करे का है। यही उमर मा अबहियों? हमहू का ऐसे जोर के झटका धीरे से लाग रहा, लेकिन उ तो बदिया में बताइन कि झिनकुआ के तो होई गए है, हम मिनकुआ के बात करित है। हम तो कहन, हम तो चौंक गएन बड़के बप्पा, हम कही तू आपन बात करत हो। अच्छा, तब क्या हुआ? तब का, तब लागे है मारे, ले चप्पल है चप्पल, ले चप्पल है चप्पल, देखते हो नहीं मुँह फूला है हमार। अच्छा, हमें लगा कि गुटखा उटखा खाए हो। है लेकिन बहुत भोली, तुम्हें केहू चूतिया बनाए सकत है। अरे मजाक करी था यार, अब मजाक नहीं कह सकी था। बड़के बप्पा हमार दांते काटी रोटी रहत है, जान लियो। वो हमरे कामे आवत है, हम उनके कामे आइत है। बड़ा भले वह है, लेकिन सम्मान हमार ढेर करत हैं वह। अच्छा, ये तो बहुत अच्छी बात है। काहे से हमसे तिनको चिद्द बिद्द करत है ना, तो एक हाथ कांकर नौ हाथ बिया जोड़ के बड़की अम्मा से बताई देत है, कुटाई होई जात है उनके। एक दाई बड़के बप्पा पहिया फोन आवा, लेडीज आवाज में बोलिस, "क्या आप शादीशुदा हैं?" तो बड़के बप्पा ओकरे ही मिठास महिया आई गए, कही दिहिन नाही। तो वहरियन से बड़की अम्मा बोलिन, कहिन, "हम बोलित है, कलुआ के बड़की अम्मा, आओ तब बताई तुम्हें शादीशुदा हो कि नाही।" नंबरवा नहीं चिन्हत रहे का? नया सिम खरीदे रहे ना, हर महीना में सिमा बदल दियत हिन, जैसे कोनो ऑफर आवत है, स्कीम आवत है, 25 रुपया के दो सिम, बस तुरंते नवा ले लियत ही। अच्छा, अच्छा, ये बात है। अच्छा, ई बताओ, हमहीं क पहली बार में पसंद कइ लिहे रहो कि और कहूँ तोहार तई तमाम भय रहा? बसंती, तुहसे झूठ नाई बोलब, सही सही बताई थे। एक जगह ही देखाई सुनाई होई गए रहा, और पंडित जी जब गुड़ मिलाइन तो 36 का 36 गुड़ मिला, बस हमरे घर वाले मिनहा कइ देहिन। हाँ, इतना बढ़िया गुड़ मिल रहा था, तब काहे मना कर दिए? मना यही लिए कई दिहिन घरा वाले, कहिन कि लड़का हमार एक नंबर के लतखोर, एक नंबर के चरसी है, कहूँ लड़कियो यही मेर मिल जाई तो घर बर्बाद है और बर्बाद होइ जाई। अरे केउ हई हो? लागत है केउ देखे आया है हम्मे। केउ नहीं देखे वेखे आया है, अब तो जुग जमाना खराब होइ गया, जयमाल स्टेजवे पर सब देख लियत है तो सोचत है किया जाए 21, 51, 101 खर्चा करे, देख लियत है पहिला वही। हई हो दुलहिन? हाँ हाँ माता जी आइए। हो ललका काकी और बड़की अम्मा हुए, आओ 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 बड़की अम्मा। तैं काव करत है दहिजरक पूत हियाँ? अरे आओ बड़की अम्मा, अकेले नाहीं छोड़ित है ना, अबहीं नई नबेली दुलहिन है, केउ आवे नजर उजर लगा के चला जाए तो यही के नाता हम बैठा रहित है। हाँ दहिजरक पुतऊ सहिए कहत हो, तू बैठा रहबो तो कउनो नजर लगबे नाहीं करी, जवन मेर तू हयो। हम अकेले नाहीं बसंती का छोड़ित है, जनतिउ नाहीं बड़की अम्मा, जुग जमाना बहुत खराब है ना, यही लिए। देखे में तो बड़ी नीक हयू बचवा। सही कहत ही बड़की जिज्जी, अइसन लागत है कि जैसे भगवान बनाइन हुए। भतार काटो नहीं के तो का हमरन कहिया भगवान नहीं बनाइन है, ठेका प दिहे रहे का? हमरे लोग कहन चली देखि आई, नहीं तो देखे के काव है, आखिर यहीं जब रहबू तो मोहारा दुआरा हौदी नादा चौका बर्तन चौवा चांगर भैंस गोरू देखबे करबू, करबे करबू तो देखा ही जाई हमरे लोग। हाँ, तब और का, जब बाहर काम करिहे तब तो रोजे देखा जाए। ई तो एक ठो बहाना है, हमरे कहन चली देखि आई। हे दुलहिन, हम तो कहत रहन पहली मुलाकात रहा तो कुछ गाना वाना सुनौती हो, तनी यादगार रहत। वैसे आपका क्या नाम है? नाम हमारा है फूलमतिया, लेकिन प्यार से मुझे सब ललका कहते हैं। हो, तो ललका काकी आप ही हैं, बहुत नाम सुना है मैंने आपका। देर न करो, कुछ सुनाओ, नहीं सभे बोर होइ जइहैं। ये बताइए, क्या पसंद करेंगी, हिंदी या भोजपुरी? हे ललकी, भोजपुरी कह दे रे, भोजपुरी। भोजपुरिया सुनाई दियो दुलहिन। अरे सैया जुल्मी के ससुरा घर जाई रे जाई। अरे रहै दियो, रहै दियो दुलहिन। आई का भे रे ललकी, गावे दे रे, नीक तो लागत है। अइया बड़की जिज्जी, इहो कौनो गाना हुआ, सुन के काने दाई धुआं निकर जाए। हमें लगता है पसंद नहीं आया आपको। एक दूसरा सुना रहे हैं। हो कहल कि रेडी राखा पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोर भोर जाला। अरे रहै दे दुलहिनिया, रहै दे, ई कुल गनवा हमरा लोग बहुत सुने हैं। अइया ललका भौजी नहीं के गावे देती, तिनी भर मजा तो आवत रहा। ई नाई पसंद आए तो दूसर लियो। मछरी के जैसे तड़पे जवानी। अरे रहै दियो, रहै दियो, इहो गनवा सुने हन हमरे लोग। है चुप रहती ललकी, तो एको गाना नाई गावे दियत ही रे। ऐ भागो जिज्जी, इहो कुल कौनो गाना हुए? काकी लोग बतायु नाई गनवा कैसन लाग? बहुत बढ़िया लागत है, बहुत बढ़िया ये दुलहिन। आज चला जात है, बिहान फिरू आवा जाई तोहर गाना सुने। चलो जिज्जी।